हो भैया, के खेतवा में करवा चौथ मनावत है? अरे फुलगेनवा, ई का मिले आई है? बुजरो आई अपने भतार से मिले। का रे सारे, तै के है रे? तै के है रे? ई तो हमार मेहरारू है। ए भैया, ये देखा, दूसरे के मेहरारू सरवा लिए भागा जाता। का भाई, का भा? ए सरवा दूसरे के मेहरारू लिए भागा जाता। नहीं भैया, हमार मेहरारू है, चाहे ऐसे पूछ ले। का रे, इनका चिन्हत है? नहीं। अरे सारे। छोड़ दे। भैया, अपना आँख हुआ ना भैया। ए फुलगेनवा, बुजरे हमका लिया एक मरवावत है। हम कबो ना आउब हम ससुरारे में। Hello, hello. Hello. के बोलता हो? का हो करेजा? अरे भगवती माई उठा लीजिए, कौन करेजा? अरे काहे गरियावत हो वैसे करेजा? अरे नदी के गाड़े, कौने घरे खे रे? अरे भुलाइयो का, तोका लिया जात रहे घुमावे, चाट चाउमीन खियावे। तो कौन बोलते और कहाँ लिया जात रहे हमें? अरे का पहले वाला ये आशिक है। अरे दहिजरो चोदू, कौन आशिक है? अरे पुरनका भतार, बियाह से पहले जो हमें सबके तारा तो बगैचे तरह लिया जात रहे, अमवा खियावे। तो का भगवती माई उठा ले जाए, कौन पुरनका आशिक? अरे घुरहू, घुरहू। अच्छा घुरहू तू? हाँ करेजा, वही चीन्हू तू। तब पहले ही बतावे चाहत रहा ना। अरे तो बतावा तो, तू गचर गचर गरियावत चली आओ तो जैसे जना केहू गरिए ना दिए। गचर गचर गरियाई ना, नाम हम बतौते ही नहीं है। नाम हम बतौते नहीं है। बियाह कैले भुला गयो। बड़ा दिन बाद याद करे है। तो का करी, तू हमको सही याद करत हो। तोहका तो हम रोजे याद करी थे। हाँ, याद करत हो, फोन एको दिन लगा तू है ना। आज हम लगाए तो उठाओ तो गरियावे जा। मोबाइलिया हमरे ओन ले रहत है ना, हमरे लगे ना रहत है। अच्छा, और सब ठीक बा? सब ठीक है, भी आपन बतावा। कहिए तू आवा तब, इधर कुछ दिन पूछो, तू आपन बतावा। कहाँ आई पाए भुआ हम? नाही, आवत करे, 2 दिन करवा चौथ रही बात है। आई न पाए, हमरे बाबू आवे न देंगे। अरे बाबू के ना आवे देंगे करे, तोहार बात मान जाई, तू घरे बड़ी पतोह हो। चला, तोरे खातिर हम कौनो बहाना मार के आइब जरूर। बतावा, हमरे बाबू 1 क्विंटल आलू हमें अकेले बोए कह दिएन, हम ऊ छोड़ छाड़ चला आई, जाई अपन बोई, हाँ नहीं ते। ए फुलगेना। अरे हमरे पति देव आवत हैं, बाद में फोन करत है जाना। हाँ ठीक, लगाओ फोन लेकिन। हाँ ठीक बा। मुआ। ए फुलगेना, आ एक लोटा पानी लिया ते, बहुत जोर से पियास लाग बे। पानी ना तो का अंगार दे दिया। कैसे बहुत खिसियात है रे? खिसियाई ना तो और का करी? 2-2, 3-3 साल हो गई, कब हमारे नैहर लिया गया है? हाथ कैसे लिया के चली? देखत तो कमाई धमाई है ये ना बाटे। तोरे कमाई में आग लागे, जब नैहरे जाए के रहा तो ही बहाना मारा था तू। हाथ के रोवात है रे? रोबाई ने। अबे मार दो थपड़ा। मारा, ऐसे मरवा मारा। मार दे सही हो जाए। अबे, हैं? मरबो तू। चभनुआ, चभनुआ। आ बाबू। का रे सरवा, कैसन थरियो फेंकत है रे? ए फुलगेनवा आई, नैहरे जाबे तो जिद्दियान बे। का रे दुल्हनिया? हाँ बाबू। हियाँ आओ। अबे बतावे, बतावे। तै नैहरे जाए बिदे जिद्दिया नहीं? हाँ। का रे सरवा, काहे ने का लिया के चला जाते तब? कैसे लिया के जाए? 1 रुपये दिए आज हम लिया के जाए। हाँ ससुर, भिटाऊ रे सोई गया, हमारे रुपये दे बुढ़ाई जाए कमाई तो का। अच्छा जे हम देत ही, जे तैयार हो दुल्हनी जे। हाँ ठीक, जात ही। जे सरवा का लिया के जल्दी। पहुँच गए हो। अरे बेटी, ये तू? गोड़ खाती बाबू। पलागी बाबू। खुश रहा, खुश रहा। आओ बैठे। चला बेटी घरे में। और बतावा? और कुल ठीक बा। काम धाम बढ़िया चलत ना? हाँ, दोनों टाइम भैंस चराई थे। अच्छा, अच्छा। और घर परिवार में सब ठीक ठाक है ना? हाँ, ठीक है। वही बाबू के बवासीर ये उभार कर दिए रही, लेकिन अब आराम बा। अच्छा, दवाई ववाई चलत कि नहीं उनकर? हाँ, कबो कबो दवाई ले लेतेन, कबो कबो ना लेतेन। अच्छा, त आए त आवत रहा, फोन उन कर दियो तरह, सौकरवा ही आई होता। ए बाबू, हमसे कहवावा जिन, वे कह देब ने, तोरे गँड़िया मरचा लग जाए। अरे नाहीं बेटो, काहे मरचा लागे? जौन पद वाली बात रहे, काहे मरचा लागे? ए तार बिटिया जब फुलगेनो हमने, वही कचर पचर, कचर पचर लगाए रही, कहे हमका नैहरे लिया चले, तब बाबू जबरदस्ती आए हैं। अच्छा, अच्छा, आयत मजे के दिन हो गिरा, आयत का करे अब, उबिया गिरी वहीं। हाँ, तो पैसे कौड़ी लगे रहा तब आई जात ने, ना जबरदस्ती लिया चली आए। हेलो। हेलो। का हो? का हो, करे जाइए का? देख लिए का? अरे, हम दूरबीन लगाए, तो ओकर में देखत तब ठीक है। एकदम अतकाई गया है। अरे, ऐसा नहीं, जल्दी तू आवा। कहाँ बाटा? यही धान वाले खेतवा में बाटी बैठे, पापा रोज सामान वामान कुल ले बैठे, तो कुछ नहीं, ठीक है? कुल सामान लेके आई है? हाँ, कुल लेके आए, खाली बस तोहरे इंतजार बा, एक घोंट पानी अबे तक ना पिए सुबह से। अरे, का झूठ बोलता है, रुका, थोड़ा रात होई दे। भाई, ये रात जाए, तेल लगा, तू आवत होगा, आवत हो, खुद ही रात हो जाए। नहीं, हमरे बाबू और हमरे पति देव ही बाहर बैठे हैं। अरे, तो वो पाए हुई अपने दामाद को पतियात हुई, तू कहते भागा जावा। सबर करा थोड़ा बहन, तो होती है बहन, घरे निकले सब जने सनकाए जाएंगे। कुछ नहीं सकता, तू कह हम जाते रहे काम बात है। तू ना समझता, आज इतना 3 साल बाद आई, हमरे पति देव बहुत शंका करत हैं। अच्छा ठीक बाटे, तू लेकिन जल्दी से आवा, हम बैठे सामान वामान लेके, ठीक बा, बाकी हम और देख लेते हैं। चला ठीक बा, बहन आवत है कोनो बहाना के, ठीक बा? हाँ, जल्दी से आवा। हाँ, ठीक बाटे। अरे बेटो, समधी कबो ना आयन, जब बियाह भा बाटे, अबे तक आए ना आई हैं। का हुआ मैं? बतावत तन के गाड़ी में बवासीर बा बाटे, कैसे साइकिल वाइकिल चलाए ना पावत नहीं कैसे? अरे तुहिन लिया चलावा कर, जीव आन मान हो जावा करे। हाँ ठीक बा, अबकी जब लिया क्या हो? अरे बेटी कहाँ? अरे बाबू, बड़की माई से मिलके आवत है। अच्छा ठीक, जा। बतावा, मेहरारू जात घरे पहुँचते बारन लुक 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 चालू कर दई। अरे पैदाइश इनकर यहीं का है, बचपन से यहीं काकी माई सब खिलाए हैं, मीजे हैं, तो जाबे करे मिले उले ने। हाँ, वो सही है। कहो बाबू। हाँ बेटवा। अरे कितना काकी है, अबे तक काकी से मिलत है? अरे ओकरे मजे काकी है। अरे कितना काकी है? तो ला सुना। बतावा। बड़की काकी हो गई, छोटकी काकी हो गई, पतरकी काकी हो गई, मोटकी काकी हो गई, बिलरही काकी हो गई, कजरही काकी हो गई, और ओकरे बाद ए बाबू, ए बाबू, अरे का मूत का होता तब सुनी थे ना। अच्छा ठीक, ठीक, वहीं जा, कोनो मूत या वहीं खेतों के लगा। हाँ ठीक बे। ठीक, जा। सरवा अगर 2 मिनट और रहा है, बुढ़वा सरवा हमका काकी नाम है बताओ, बताओ, मार डावत। मतलब पतरकी काकी, मझिलकी काकी, उजरकी काकी, इतना नाम है बतावत हैं। अब मूत लेते, मूत की बैठे का घंटा बाद ही चलब। हैं? के खेतवा में दिया बरत है। देखते के जन के वही होबे करे। चलते कुछ देर बतिया बट समय पास हो जाए, ओकरे बाद जाबे। मैं करवा चौथ मनाऊं, 16 श्रृंगार सजाऊं। कहो भाई, ये के खेतवा में करवा चौथ मनावत है? अरे फुलगेनवा, ई का मिले आई है? बुजरो आई अपने भतार से मिले। कर सारे, तै के है रे? तै के है रे? ई तो हमार मेहरारू है। ए भैया, ये देखा, दूसरे के मेहरारू सरवा लिए भागा जाता। का भाई, का भा? ए सरवा, दूसरे के मेहरारू लिए भागा जाता। नहीं भैया, हमार मेहरारू है, चाहे ऐसे पूछ ले। करे, इनका चिन्हत है? नहीं। अरे सारे। छोड़, ए, मुर्गा, अब ना खुआ ना।